अरे बनवारी बेटवा, अरे काल हम तोहरे घरे दुई बार आन बेटवा तोहे हेरे, लेकिन तू मिलेउ नाई, कहाँ चला गए रहे, देखाई नाई परेउ दिना भर भैया। अरे यार, छेदी काका यार, दिमाग हमार ना खराब करो यार, तो अच्छा है। कल वाली बात यार खोदो ना यार, छेदी काका, कल वाली बात ना खोदो यार। काहे बेटवा, का भय? गुस्सा ना लगवाओ यार, छेदी काका यार, गुस्सा ना लगवाओ। कल से हमार दिमाग खराब है, बहुत दिमाग खराब है, का जान लो। अब बात बगद जाई। हाँ, बिल्कुल, बनवारी के जान लो, बिल्कुल अब बर्दाश्त नाई है। आए दिन जाम, आए दिन जाम, गोंडा चौराहे पर 1 घंटा अपने हम मेहरारू का लिहे मोटरसाइकिल पर, अब वही जाम में फंसा रहन, हमार हालत खराब होइ गए। हैं, वो जाम में है, एक तो वे बीमार रहें, ऊपर से इतना जाम। हम मोदी का वोट ना दियब अब। हाँ, ई नाई की जौन है, कुल पूरा रास्ता वास्ता कुल सही करवा ले। बाजार में इतना भीड़ होइ जात ही, दिमाग खराब होइ जात है मोदी। हाँ, मोदी सुन लेव। गोंडा, बस्ती, फैजाबाद, मसकनवा, जहाँ जहाँ चौराहे हैं, चौराहा पर लोग कब्जा किए हैं, दुकान लगावत हैं, रेहड़ी लगावत हैं, ऊपर से बैटरी रिक्शा, बैटरी रिक्शा कहूँ पो दे एहोर से निकली सुर्र से, कहूँ सुर्र से वैसे निकली। जेमन अवजियो नहीं होती, अवजियो नहीं होती बैटरी रिक्शा में यहाँ, कहूँ ऐसे छुई जाए, कहूँ वैसे छुई जाए, ये पुल पुल लप लप निकलत हैं, हैं? सरकार ध्यान नहीं देती अब पर कि चौराहन के यहाँ साफ करवावा जाए, आवागमन में बाधा ना पड़े, हैं? जाम ना लागे, ये सब चाही कि नहीं चाही सरकार का? अब गुस्सा लाग हमरे, हाँ, ये पर ध्यान दे सरकार। बाहर बाहर के रोड तो बढ़िया बनवाए दिए थी, हैं? और शहर में जाओ, दुनिया भर दिक्कत, केहू के बीमारी के कोनो ख्याल नहीं है। एम्बुलेंस बीचे में यहाँ तीन तीन ठो फंसा रहा है, मरीज वही में यहाँ फंसा रहा है, हैं? वही सब रेहड़ी ठेला पेला कुल लगाए हैं। बताओ, कितना हालत बुरा है, हैं? भाइयों बहनों, सही कह रहा है, सही कह रहा है बनवारी। हम जोगी जी से चाहेंगे कि वो शीघ्र इसकी बात पर अमल करें और जहाँ जहाँ जो भी शहर हैं, जिन जिन चौराहों पर आए दिन जाम लगता रहता है, वहाँ पर अपना बुलडोजर अति शीघ्र चलवाएं और अतिक्रमण से चौराहे और रास्तों को खाली करवाएं, ताकि आवागमन में और जनता को, मरीज को कोई दिक्कत ना होनी पाए। माननीय मुख्यमंत्री योगी जी, आप अपना प्रभाव बुलडोजर के माध्यम से दिखाएं, शासन प्रशासन के माध्यम से दिखाएं, लेकिन ये नेक काम करें कि हमको बनवारी फिर ना कह पाए कि ये सब मोदी का काम है। मोदी का काम नहीं है ये, ये जोगी का काम है। चलवाओ अपना बुलडोजर, चलवाओ जोगी जी, चलवाओ, खाली करवाओ अतिक्रमण से यूपी को। हाँ। हाँ, और का, और का, खाली करवाओ जोगी जी, खाली करवाओ, पूरा खाली करवाए दियो। जितना अतिक्रमण है ना, सारा अतिक्रमण खाली करवाए दियो। चाहे ठेला हुए और चाहे पेला हुए, चाहे रेला हुए और चाहे ढेला हुए, सबका बुलडोजर चलाए के सबका किनारे हटाए दियो, ताकि ई समस्या भैया, ई समस्या से निजात मिल जाए। जानो, आए दिन भीड़, आए दिन भीड़, कहूँ कब्बो कहूँ जाम लाग है, कब्बो कहूँ जाम लाग है। ना बाबा ना, ई सब ना झेल पइहें बनवारी, और ना ही हमार यूपी के जनता झेल पाई। हैं? फिर से बताए दियो, बताए दियो मोदी जी, बताए देबो आप तो काम होई के रही कि शासन प्रशासन और सभे मिलके ई काम करवावें कि जहाँ जहाँ चौराहे पर यहाँ ऐसन समस्या है, सब खत्म करवावें। हाँ, बहुत दिक्कत हुआ थी जब फंस जाओ कहूँ मरीज उरीज का लेके। हाँ। ठीक है बनवारी जी, आप परेशान मत रहिए, होगा काम, सब होगा, धीरे धीरे थोड़ा समय दीजिए, सारा काम होगा, अतिक्रमण हट जाएगा। हाँ, फिर आने वाले समय में ये दिक्कत नहीं होगा।